हे चाहे भीगे रे तुअरी चुनरिया, चाहे भीगे रे तुअर चोली, खियलब रे खूब होली, लइ लिया होली का अबीर गुलाल पिचकारी। भौजी हो रंग लगा के लगबू महतारी। हे मनई, तनी गाय बजा के ना बेचो भाई। चोली चोली कह के गावत है, लाज शरम नाई है। गाय बजाए के नाई बेचे जात है तो रोई के बेचे जात है। लइ लियो, लइ लियो, बढ़िया सेंट हवा अबीर महकी। गोरहर के गाले मा लागी तो चढ़ी जाई, करिया के गाले मा लागी तो उतरी जाई। बुढ़िया लगाई तो जवान होइ जाई, जवन के लगइहैं तो टनमन होइ जइहैं। हे, ये पिचकारी गायब है, के लइहिस? आ मनई, का हत हम लिहे बाटी बिच्छन, हम ही अपने बिटिया बा करती। ओ मनई, काहे कहा तू बुढ़िया लगाई तो जवान होइ जाई? तो का बूढ़ा चाहत हो तू, बूढ़े रहो? ऐसन बात हो तो तीन बूढ़ी हमरे घर मा हई, देवरान जेठान मिलाई के दइ दियो। हाँ देखा जीजी, अपने जवानी भी बहुत बूढ़ा करे लागी। हाँ, ये घर के मनइन का खाली आपन देखात है। लाओ हे मनई, एक पिचकारी हमरे बिटिया कत्ती दियो। हे अम्मा, चारों मिला ठान है रे, इन्हनो का के एक ठो दइ दे। लइ दे अम्मा, लइ दे, नाई रही बदियम कुल। देख भौजी ओजी तो लइ लेथी अपने लड़कन करती। हाँ तो बहिनी अपने अपने लड़कन करती लेथी कुल, तो कहूँ बूढ़ा थोड़ा ना पैसा दिहन, अपने लड़कन का पैसा अपने लगे लाही। अब बताओ, चार मिला नीचवा ठाड़, हाँ? एक ठो कोरवा में लिहे हियो, पान ठो तो वैसा होई गे पिचकरिया तहार। नाई भौजी, चारों जन नीचवा ठाड़ हैं, उन्हने खेल पइहैं। ई थोरो ना अभी जौन कोरवा मा खेल पाई। और दुई मिला कहूँ खेला गा हैं, सात बेटउए तो हैं, भुलाए जात हियो। अरे देखो, चार नीचवा हैं, एक गोदियम पान और दुई मिला खेला गा हैं, सात। अरे दादा, जानी था, हम ना जानी था, सात बेटवा एक बिटिया तोहरे हैं, कुल मिला के आठ। भौजी, कबो कबो भुला जालू खनवा दियत का, एक दुई थरिया कमे धरत हो, कहि देलू होई गए कुल मिला। अरे तो खनवा पनिया परसत का भुलात है बस थोरो ना। नानी लियो हाली, नानी लियो हाली, नानी रे हमहू लेबा। नानी ललका वाला लिया, अब ललका वाला। मम्मी हमहू लिया, मम्मी हमहू लिया। कुल मिला लेबो रे, घबराओ ना, तोहरे चारों करती है, दुई वन्हन करती। तो चार दुई छा, एक ठो कोरवा मा है, करनाई लइ जाई, बिटियो करती लइ दिहे रे, अम्मा नाई घर वही। तब तो जानो आज हम बड़ा लकी रहन, कुल पिचकरिया ही बिकाई जाई। अरे तो मनई अच्छा खासा दुकान चलाव भरे पैदा करत ही। देख रे अम्मा, देख भौजी लोग का कहत हैं। यह तनिक पछुआहा भौजी के मुँह खाली बंद रहत है, बाकी तो सब है। हाँ तो पछुआहा भौजी अबही नानके लड़के ना बाले हमरे लोग के, हाँ तो हमरे लोग बोलबा करब। अम्मा हो, एक मटुकिया गुलबिहवा रंग का अबिरिया हम और ललकी दखिनहिया करती खरीद दियो। अब लियो ले, वही दिन साड़ी खरीदा गा है, अब आज इचकारी पिचकारी यो अबीर और गुलाले का पैसा दी हमरे लोग। हाँ, तो यक्का मटकी यक तो कही है जिज्जी कि कहूँ कुल। खाली हो जौन गगरिया मा है गुलबिहवा, वही पैसवा दे दियो। अम्मा, अब बौराए ना, रोज बजरिए करइबे इनके लोग का, ना खरीदे। अरे का करी रे छोटकी दहिजरा पुतवे, कुल मनइये गौवा मा बेचहु यसो बहुत आवत है ठेला ले ले। ओस रहत रहा बहाना मार देत रहन, यसो कुल ठेला ले ले फाटी परत है। अब एक परत है कुल मुँहे खड़ी रहती है, काहे लागत है तो का करी? सब खरीदत जाती हो, बढ़त चली जाती है, जौन चीज आवत है कुल तो कहत ही लाई दियो, लाई दियो। एक मेटुकी गुलबिहवा दे दियो हो मनई अबीर, वही में घरा भर पोत ली है। अरे एक मेटुकिया हमरे पतवाहन करती, सबका करती अलग खरीद दियो बूढ़ा, एक मेटुकी ले लो अपना पोतौवल करो सब है। यह ले बोलिस पछुआहिया सजकी, बोलिस सजकी, और चुप्पी निभाई। पहले तो समझौता कइलो, निपटारा कइलो अपने परिवार मा, तब बताओ केतना दियक है। मनई, चार लड़कवे यहाँ है, दुई खेला गहा, सात ठौरा दियो पहले पिचकरिया। आ चुप रहतू बहिनी, पहले जरूरी चीज लेवे देतू। दतुला बहिनी, तू बहुत जल्दी आ जातू सही। अरे जीजी, दउआ लगाए रहली कि कहूँ ऐसा ना हो चूक जाए जो बाद मिली। नानी रे रंगो खरीद दिहे, हमहू कत्ती रंगो खरीद दिहे नानी, झूरा पिचकरिया ना खेला। ला हो मनई, एक डब्बा रंगो दइ दो लड़कन करती। और बूढ़ा हमरे बिटियावा करती रंगा, और बूढ़ा हमरे। अब रंग संग अपने भतारिया के कमाई से लेती हूँ ना सब है, वही दिन साड़ी खरीद दिया ना है। अब लिहे पिचकारी ठाड़ी है, हमरे बिटिया को कहती हमरे बिटिया, ओकरे बाद चलिए रंगो खरीदी हो, मटका सुनाई दी, गुलबिहवा वाला मटकिया का अबिरिया लइ लियो। अब ऊपर औछा चीज तोहरे लोग अपने अपने भतारिया के कमाई के लेत जाओ, और बिटियन के लड़कन परकन कत्ती खरीदी तो पटीदारी ना कर कर बताई देत हई। बड़ा करियर झगड़ा है तोहरे घर मा सास पतोह मा बूढ़ा। आ तोहसे ऐसे का मतलब हो, सास पतोह मा बड़ा करियर झगड़ा मुसुक्की मारत हो, बंडू डूरे यस। हे सुनत हो, अरे तोहरे लोग का बुढ़िया बड़ी हरामिन बा, दुई अखियाही करत ही, पतोहियन का नाई मानत मोहात, बिटियन का मानत मोहाती है। जान परत है दखिनहा भौजी चुम्मा लेत है। ए मनई, पहली बात तो तू हो ना कहा जाने कि नाई हमरे मर्दे का हक है हमरे ऊपर हुआ कहे का, तहारा नाई, ओते चलो तो। फिर दखिनहा भौजी का निहारत है। ए मनई, है हमरे दखिनहिया काहे तना निहारत हो, हाँ? अरे तहार दखिनहिया अपने अपन जाना नाई बचाए पावत ही तो हम अपन आँख फोड़ लेब, तकबो नाई करब। हे, हे, ढेर बौरही ना जाने, जाने कि नाई? सुरती खाए का मुँह के लगा के फूं फूं करे हुआ सुरतिया हिन, सुरतिया हिन मुँह आवत है, जान परत है, उल्टी होइ जाई। तहार दुल्हा नाई खाता? ए जीजी, ई मनैया तने परिवार के सामने लाइन मारत है अम्मा। अब हद तरक ताता और है, हाँ, लाइन मारत है कानी कहाँ। जीजी अकेल होई तो ढेर लाइन मारत सब है, तो तनिक डरात है। तो तगड़े में बोला करो, ये से बेचे वाले से तगड़े में बोले के चाही, बौरही ना जाने गाँव मेहरारून का। खबरदार से चल के हमरे बूढ़ा के ओर मुँह के कान न निहारो। वही ओर मनई मुँह करे रहब, हमरे ओर करे ना, बताई देत हई। अभी का हमार के तोहरे ओर मुँह करे बिना पटान है? हे बूढ़ा अम्मा, बताओ लेख कि नाई तुहा? अरे लेख काहे ना है? बूढ़ा बताओ हाली हाली, हम व्यापारी होई, इतने देर तक रुकब तो हमारा काम कैसे चली? तो लाओ दई दियो, हउआ मटुकिया वाला गुलबिहवा, वही मा घर भर पोत पात लिहैं, 50 ठो खरीद के, रुपया नाई फूकब। और सात ठौरा पिचकारी दे दियो, वह हमरे दतली बिटियावा के लड़कवन करती। और बूढ़ा हमरे और ललका जीजी बिटियावा। आ मरी जाओ, खरी परो लाई दी था तोहरो लोग के बिटियावा करती। लियो ले, एक मटुकी अबीर लाई लियो, हम घर भरे खोई जाई। तो यही लागे अम्मा 50 पाकिट रंगो लाई लियो। हाँ, 50 पाकिट से कम ना लियो, हमरे लोग खेलब। अम्मा बौरही ना बने, 50 पैकेट ना लिहे, 25 लिहे। ये मनई, ऐसन करो, 25 पाकिट रंगो दे दियो और बाकी 25 पाकिट सब जनी अपन अपन पैसा लगाए के खरीद लिया। ठीक है, ठीक है, बताई दिहु, दियत हई। चल रे ललकी दखिनहिया, जौने हाथ तौने साथ, कुछ तो लिही बूढ़ा। अब चल बाकी 25 पैकेटिया का पैसा हमन दे दिया जा मिलके। हाँ जीजी।